लो। का बा हो? साहेब बच गया, आप ही बच गया है। का बा हो, जो कार लेके आया है? हम यही साहब है, लाइट चेक करना था तुम्हारा। हाँ। हाँ, तुम्हारा लाइट बहुत ज्यादा आ रहा है। अरे लाइट कहाँ, बिल दिखाओ जो हम बा का लिखा बा, हम तो बिल उल सब जमा कर दे है यही। दिखाओ साहेब। यार इनका नाम नहीं है का यार, ये नामो नहीं है का इनका? साहेब, इनके अरे, नामो तो आज गैस सिलेंडर वाली कापी हो। साहेब, कौन सा क्षेत्र है ये? ये डिस्ट्रिक्ट क्या, वो विलेज धनीपुर है। हाँ, तो किसके यहाँ चलना है? ये विजय लाल, रुको, रुको, देखें तो। देखो। इसमें विजय लाल सन ऑफ रामधन दिखा रहा है। अच्छा, चलो उन्हीं के यहाँ चलते हैं पहले। हाँ, चलो उन्हीं के यहाँ चेक किया जाए पहले। पूछ लेते हैं। दादा, राम राम। राम राम। ये विजय लाल सन ऑफ रामधन का घर कौन है? अरे हम का जानी बे, कहाँ से? लाइन मैन आ रहे हैं। अरे हम जेई है। ओ हो, जय सिया राम, मैं जेई, हाँ। राम जी। हाँ, तुम लाइन मैन हो। उन्हीं के यहाँ जाना है, चेकिंग करने के लिए। घर आटा है उनके। अच्छा, सामने? हाँ, सामने। हाँ, चलो, चलो, चलते हैं। Follow me. Uncle, Ram राम। राम राम। के हा हो? हम जेई है। जेई साहब। विजय लाल सन ऑफ रामधन घर यही है? हाँ, यह है, का भवा? तुम्हारे यहाँ बिजली है? कहाँ बिजली आ रहा, टूटा टूटा घर बाटे, कहाँ बिजली है हमरे किहाँ? तुम्हारा बिजली है ही नहीं? एमा नाही है, ओमा है। अच्छा, बिजली है ना? हाँ, कॉलोनी सोलोनी दिया देता काट के। यार, हम तो कॉलोनी वाले लग रहे हैं। चलो, वहाँ बिजली चेक करते हैं पहले। बिजली चेकिंग करने आए हम लोग। मीटर कहाँ है तुम्हारा? दिखाओ, चलो। कहाँ चेक करते बिजली में? चलो, मीटर चेक कराओ, करना, बताते हैं। Meter reading. Bill भरते हो कि नहीं? बिल तो रोज भरी थी। चलो, दिखाओ। चलो, दिखाओ, कहाँ बिल भरते हो, दिखाओ, लाओ। या साहेब, बिल या है, देखा महीना भर देत बाटे या। भर उठी। हम कहे ना रोज हम बिल भरे थी। अरे, मैं ये बिल की बात नहीं कर रहा हूँ। ठीक है, बिल की बात है। लाइट की बिल की बात कर रहा हूँ। लाइट में बिल कहाँ होत है? पैसा दिन जात में बिल होत है। ऑनलाइन आता है। ऑनलाइन? और क्या? ऑनलाइन का बाटे? मैसेज में आता है कितना बिल आया तुम्हारा। हमरे के मैसेज नहीं आवत। साहेब, एकदम। आप हमको खंभा दिखाइए, हम काट देंगे। ठीक है। इसका ज्यादा तार बोल रहा है ये। हाँ, इसका तार काटना ही पड़ेगा। का हो, चलो। इनका दिखात नहीं का? इनको? हाँ। बहुत ज्यादा दिखाई देता है, तभी चश्मा लगाया गया है। तो का खंभा तोरा दिखावा? तुम इनको हल्के में ले रहे हो, इनको दिन में दिन औंधी, रात में रहता औंधी। ये 100 ग्राम का है, इन बाटन हल्के में लफी हम लेबै। कै किलो खाबै हम? साहेब, चला आप हमका पकड़ा दें, देखा इनका हम भाई दिखावत है। क्या पकड़ा दें? खंभा। हाँ, चलो तो। चलो, साहब के लिए कुर्सी लेके आओ। ईंटा दे दी साहब, बैठ गया, कुर्सी नहीं है। नहीं, कुर्सी लेके आओ। अरे, ईंटवा दे दी, बैठ गया। हमारी कोई इज्जत नहीं क्या यार? लाइनमैन आ रहे हैं। ओ, पहले कुर्सी लेके आओ साहब के लिए। चलो, लेके आओ कुर्सी। साहब, ला कुर्सी ये बैठा। ला बैठा। साहब, कहीं, कहीं बैठा हो तो हाथ दे, कहीं बैठता है तू। इतना कुर्सी बैठा नहीं है कहो तू। साहब बहुत अच्छी अच्छी कुर्सी बैठते हैं, तुम साहब के साथ मजाक कर रहे हो? कहाँ मजाक कर रहे हो? कुर्सी देते हैं, बैठे, तू सही साहब, आप बैठा, चलो तुमको तुम जाओ, काट के आओ। बैठा कि सही बैठा नहीं कि फिर बोला। चलो, हमका खंभा दिखाओ आप। बहुत पिराता है यार। आपकी केबिल क्या होना दिखाओ। यही वाली है सर, यही वाली जो हम गया। चलो ठीक। साहेब, सुना? क्या कह रहे हो? कहा तो कुछ नीचे से लइ लिया। इधर आओ। अरे कुछ कहा तो खर्चा पानी लइ लिया, काहे काटा था अभी लइटिया हमार। हाँ लाओ, कम से कम 2500 लाओ। 2500? हाँ। 2500 देखे नहीं है, का देई? कुछ और कम करा ना। चलो ठीक है, लाओ, तुम्हारे पास कितना है, डाल दो चुप्पे से इसमें। ला। चलो ठीक है, जाओ, हम साहब से बतला लेते हैं। हाँ, साहब से बतला ले, हाँ। ठीक है, जाओ। ठीक है, हाँ। चलो ठीक है, जाओ, हम साहब से बतला लेते हैं, जाओ। साहब। हाँ। चलो ठीक है, हो गया। हो गया? हो गया। चले आगे देखें। हाँ, चलो अब आगे चलते हैं। चलो। इनका काम हो गया। साहब। हाँ। हो गया है काम। कितना मिला? मिला है साहब 2500। 2500? हाँ। दिखाओ तो। ये लीजिए साहब, गिनिए आप। 50, 100, ये 120 रुपया तो है यार। अरे नहीं साहब, वो बोला कितना है, तुम बता रहे हो इतना, चुरा लिए क्या? तुमको दिखता उखता तो है नहीं, तुम जितना पाते हो उतना रख लेते हो जेब में। कितना है ये? बताते हो नहीं, 120 रुपया है। और तुमको चूतिया बना दिया। अरे साहब, 1000, 2000, 500। ये 50, दो 50 का है, एक 20 का है। इतना कम है। क्या यार, तुमको चलो साहब, हम आपको बुलाते हैं अब। साला क्या बताएं। ठीक है, जो मिला है इसको रखे रहो तुम, आगे देखते हैं। ठीक है। अरे साहब, अरे साहेब, अबहीं चाप देत पूरा हमार रिंग पिस्टन सब एकदम ऊपर नीचे होला है। अरे यार, वही हाल मेरा भी है, क्या बताएं, बहुत जौन साले खलनायक जी आए हैं। क्या करोगे, बहुत खतरनाक भैंस है ये। चलो, ये बैठे हैं। कहाँ चलना? बात करो। दादाजी हैं। दादा, राम राम। राम राम। अभी यही तो दादाजी मिले थे ना यार, वहाँ पे जाते वक्त। हाँ। आपका ही नाम राजेंद्र है ना? हाँ जी। यार, घरवा आप ही का है ना ये? हाँ, हाँ। तो लाइट चेक करना था आपका, बिजली बिल। बिजली बिल? हाँ। बिल वुल भरते हो? बिल तो हम रोज भरी था। कौन सा बिल? किस बिल की बात कर रहे हैं साहब ये? अरे यार, तमाम करत रहा थी। चूहे वाली बिल की बात कर रहे हैं। और कौन बिल? अरे, हम लाइट की बात कर रहे हैं। अरे, तो लाइट की बात करता है, तो वो तो भरे रहे हैं। चलो, देख लिया। चलो, मीटर दिखाओ, कहाँ है तुम्हारा मीटर? देखा, चेक कर लिया। हैं? तार चेक कर लो तो। आ कहूँ गड़बड़ ना होए, नाहीं तो हम फिर अरे यार, यार आर्यन, तुम यार कैसे करते हो? केबिल तो जला दिए उनका। एक केबिल ठीक करा। अब उसको ठीक करो। साहेब। एक केबिल ठीक करा, और नाहीं तो देखा था। ठीक है दादा। साहेब कहाँ है? अब जहाँ होए। साहेब, साहेब। ई कहाँ हमारे पेला कहाँ साहेब, साहेब, वाह। अरे यार, उनको देख के थोड़ा। अरे, एक वैसे पहले रुकता ही नहीं है। हथवा नाहीं उठाता है। उसको मत छुओ यार। साहेब। अब वही हथवा उठाओ तो हार हम। साहेब। अब क्या करें? ठीक करा। गलती हो गई। मेरे बस का नहीं है। अब वही गलती हो गया है। भाई डंडा। ये सारे का जानी कहाँ के बिजली वाले हैं, कौनो लोकल तो न हैं कि सरकारी आए रहेन, कैसे रहेन हैं। चलिए, कहूँ पता लगाइ ली तो बताई इनका हम। इनका ये बाड़िन बाड़ी फिने सही कइ देबै। चलो साहब, चलते हैं। तो बच्चे, पूजन प्रजापति घर यही है ना? क्या है वो? हम जेई हैं, लाइट चेक करने। साहेब। हाँ। जेई साहब। रुका, बुलावत है, बुलावत है। बुला के ले आओ। चलो, अरे लाइट में चलो आगे। बुलाओ। पता नहीं क्या कर रहे हैं यार, इतने में तो हमारी शादी हो जाए अगर लड़की मिल जाए तो। बोलो, बोलो। ओ, निकलो। बाबा, फर्जी जेई आए हैं। कहाँ बाटेन? दुआरवा बाटेन। जरा दिखाओ तो। चला। का हो? साहेब बच गया, आप ही बच गया है। का बाबा जो कार लेके आया है? हम जेई साहब है, लाइट चेक करना था तुम्हारा। हाँ। हाँ। तुम्हारा लाइट बहुत ज्यादा आ रहा है। अरे लाइट कहाँ, बिल दिखाओ जो हम का लिखा बा, हम तो बिल उल सब जमा कर देहे अही। दिखाओ साहेब। यार, इनका नाम नहीं है का यार, ये नामो नहीं है का इनका? साहेब, इनके अरे, ई तो यार गैस सिलेंडर वाली कॉपी हो। सारे का है वो? यार, लाइनमैन आज के समझो यार, दिन ही दिन खराब है साहब, तो नहीं तो चाप देते, सही हो गया। यार, लाइनमैन, तुम्हारा हाथ है कि हथौड़ा है यार? साला कौन था यार? अरे यार, लाइनमैन। उठो, उठो यार, लाइनमैन। एक तो ऐसे ही तुम्हारा हाथ आज अपंग हो गया, समझो। साहेब। कौन था साला? कौन था यार? है यार, ये किसको मारने जा रहा है? पता नहीं यार, हम सोचे हम ही दोनों को आ रहा है यार मारने के लिए। साहब, चलो अब घर चलते हैं साहब। हो गया। नहीं, बहुत पेला जाएंगे कहीं। पगला गए। हमको भी लग रहा है यार, गाँव वाले साले पागल हो चुके हैं। चलो साहब, चलते हैं अब।